पत्नी पति से शिकायत किहिस कि तोहार मम्मी हमका इतना सुनावत ही, इतना सुनावत ही कि हम कचाई गए ही, हम घर छोड़ के चली जाब, या तो उनका समझाए ला। कहे, "तू पागल यहू, तू 60 साल के बुजुर्ग के बात मा आवत यह, उनके बात का एक कान से सुना करा, एक कान से निकाल दे, तू कुछ ना, तू आपन काम करा करा, कौनो मतलब न रखा, बोले दे उनका।" बस दूसरे दिन से पत्नी वह ट्रिक अपनाए लिहिस कि जौन कुछ वह कहत रही, ओका एक कान से सुन के एक कान से निकाल दी। कहीं चाय बनाए दे, एक काने सुनी, एक काने से निकाल दी, चाय ना बनाए दी। फिर कहीं नाश्ता बनाए दे, नाश्तो ना बनाए के दी। फिर कहीं खाना दे दे, खानो ना दी। कहीं बेटा हमार दवाई कहाँ है, वह सुन के इग्नोर कर दी। परिणाम स्वरूप पति देव शाम की आए और जोर जोर गरजे लागे, कहीं अब काहे के चिल्लात हा? अबे तक तो तोहरे माता जी के बात एक काने से सुन के एक काने से निकाले न, अब का चाहत हा, तोहरो एक काने से सुन के एक